हेलो, हाँ भैया, वो ठीक है। हाँ, अरे बहुत बढ़िया नौकरी लाग गया है। ऐसा है तो जान लिया कि चार चक्का से घूमी थे, फोर व्हीलर लेके घूमत है। हाँ, नौकरिया जात है, कोट पैंट पूरा चढ़ाए फिट ही। हाँ, कहिए बियाहे हमरे तैयारी करें। हाँ, कहिए पाँच ठो चार चक्का बुक कर लिए। ठीक है, हाँ ठीक है, आइता। हाँ ठीक, हाँ ठीक, ठीक। हाँ भैया, हाँ हाँ, काम के टाइम हो गया, हम चलते ही, कहिए सब जौन है प्रोग्राम सेट करें, हम यहाँ से रुपया लगा दे। हाँ ठीक है, ठीक है, हाँ रख, जय राम। खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ए बे, रुक। हाँ, बताओ। कौन लप्पड़ मारत जाके धान के खेते में पैसा रख, रख जमा पैसा। कौन पैसा? पैसा, भिखारी यही, पूरे गाँव में ब्रांडेड भिखारी यही। अच्छा, हाँ, पैसा रख जमा, पैसा रख। नहीं कि पैसा रख। वो हमारे रिश्तेदार लागत तो है जी पैसा हम। अरे, तो आज सिले पर धान नहीं तो गाँव भिखारी आके हमारे घरे दे जात नहीं। बुआ के मन से धुए हाथ। लाओ, रख पैसा, पैसा मारा। हमें ले पैसा चल, वैसा ही। भाग सारे, भाग। साले बेरोजगार। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में। गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में। गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में। लागत है कोनो आवत है का हो? मालिक लात मारी पे। खुश रहा, खुश रहा। मालिक के सामने कुर्सी बैठबा तू? तो ठीक है, कुर्सी पे नहीं बैठे दिए तो लिया। हाँ, लाओ पैसा गिनाओ तो। ई 8000 यहाँ हुआ गए। कहाँ से? मुरैला प्रसाद से। हाँ? ये 8000 यह है, 8500 है। चुलबुल प्रसाद, चुलबुल प्रसाद। ठीक है? ठीक है। और ये है 15,000 यह है बसंती लाल पांडे। ठीक है? हाँ। ये हमन तो मालिक 500 रुपया मासिक 10 रुपया खर्चा कर दिना, बहुत जोर भूख लाग रही मालिक। अरे दैया रे दैया, 10 रुपया खा डरा तू। का बहुत जोर भूख लाग रही मालिक, पेटवा में बहुत चूहा कूदत रहे हैं। 10 रुपया खा डरा तू। हम सोचे रहेन बड़ी तोहे बिल्डिंग बनवाए का बुर्ज खलीफा, तू 10 रुपया खा डाया। बुर्ज खलीफा 10 रुपया में? तो हाय आज बाबा रे 10 रुपया, उका दादा रे देखे रहे 10 रुपया खाए का। तो का भा खाए लीन तो, तोहार चुक गवा सब, अपना छापत हा, हमें जौन है 60 रुपया दिए दिन भर एक दिहाड़ी, हम काम वाम न करबे तोहरे खिया, जात ही हम, समझा? ई सारे का, का बताई हम। साइकिलिया कहाँ ले जाता? साइकिलिया कहाँ लेके जात ही? जौन 5 महीने पगरिया नहीं देहे बाटे हमका, साइकिलिया इस ले जात। जा, अच्छा सारे ले करे जो मारत ये जा, ले जा। आज के बाद काम करे आया ना। हाँ ना, वो तो तोरे से आदमी के काम करे जरूरत नहीं ना। काम करा लेबा, देबा काम शुरू कर ले। जा। जा तू। आओ दादा, तो हाथ छुई। खुश रहा, खुश रहा। का औजार बा है? का हाल चाल है? का करता हा? का करता ही? नाचत ही। देखा नहीं तुका जौन है, सुरती नींदत ही। तोरे जाति भट्ठा पर के काम छोड़ जाए। तो हम का करी? लो पैसा वैसा दिया, कुछ अच्छे हुआ तो है पैसा वैसा। हाँ, पैसा वैसा तो रखे ही। कितना धरे यहाँ देखी तो? हाँ, रखे। का करबा, लाओ कुछ दिया। अरे, एक रखे, लौंडिया नचा के रखे थी। चाहे मोबाइल में टावर ना होत हुए। अरे जानते नहीं, लौंडिया में कितना खर्चा है, जौन है, लाली लिपस्टिक, साड़ी, बहुत वगैरह सामान लागत है, तुका पता नहीं। लागत है हमें कमो हेरे के परे, कहूँ अंते जाए के, तू 1 रुपया देबन हमें। जाइए, कहूँ काम वाम हेरी बताई हम। जा हेरा। जाए परे हेरे, हम जाई कहीं कहूँ काम वाम हेरे। जाए कमाइए धमाइए ना, जाए कमा कमा सारे, बुढ़वा पैसा मांगे रहे तू। क्या? काका, जयराम। जयराम, जयराम। का हाल है, चीन्हा? नाहीं, हम चीन्हत तो नहीं ना। हम वही नहीं। क्यों नहीं, नहीं? वही। हमका नहीं पता, हम चीन्हत नहीं ना। बेरोजगार, बेरोजगार है, बेरोजगार। अच्छा, अच्छा, थोड़ा थोड़ा पहचानी नहीं यार, पहचानी। कौनो काम वाम हमरे लायक? नाहीं, काम वाम नहीं ना हमरे। अरे, कौनो काम देखा होए? कौनो काम नहीं ना बे, कही तही। कौनो काम नहीं ना हमरे लायक? घरे कार कइ लेबा तू? हाँ, कौनो कार होए, चले, कइ लेबे। हाँ, तो यार, हमार मेहरारू नैहरे गए है। वही घरे कार रहा नहीं जो करे का। चलो, ठीक है, देखा, कइ लेबे। चला, ठीक। हाँ। जा, कइ के आओ। हाँ, कइ आई था। जा, कहीं जो ना है, काम वाम सब कइ ले ना, तो बताए हमका, ठीक? ठीक है, ठीक है, ठीक है, जा। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, एतना सासत सहब ना। ससुर भसुर के आगे परदा में हम लुकाई काहे, खाई अपन मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपन मर्दा के कमाई लजाई काहे। नइखी रहल पहरादारी में हो पहरादारी में। मन अनुसार हमर का हो काका, सही गवा, आई गए। ठीक बा? सब कर के आए? सब, सब पूरा। बर्तन वर्तन मांजे? सब पूरा कर दिया। मेरे तो कपड़ा धोए के रहने, वो धोए है? हाँ, वो धोए। होइगा सब कार ना? हाँ, होइगा। तो चला फिर। पैसवा? तोका तो हम पहले न बताए रहे ने कि हमार मेहरारू नैहरे गए है। तो मतलब? तो मतलब का? पैसवा वही लेके गए है ना। पैसवा ना मिले? पैसवा का मिले, जो ना बताएं तो मेहरारू लेके गए है। एके मतलब? एके मतलब का? फुद्दू बना दे। फुद्दू बना दे हमें? हाँ, फुद्दू बना दे। फुद्दू बना दे हमें। के बा भैया? हाँ, हाँ। काम मिल जी? हाँ। 10वाँ पढ़े ही, 8वाँ पढ़े ही, 9वाँ पढ़े ही, पहली पढ़े ही, आईटीआई करे ही, पॉलिटेक्निक करे ही, बहुत, बहुत, बहुत बड़ा ईमानदार है। मिल जाए कमवा? नहीं। तू आहो? हाँ, ये हो। काम वाम मिले? नाही यार, काम वाम तो नहीं। अरे, हम बीए करे ही, एमए करे ही, आईटीआई करे ही, पॉलिटेक्निक करे ही, वो तो दिया देबू कि नहीं? क्यों बाटू हो? की है हो? का दादा, जयराम। जयराम, जयराम। कौनो काम वाम मिल जी? कौन काम? अरे, कौनो काम हो, हम कहिए। बात कही थी। अरे, कौनो काम देबा? नहीं ना, हमरे काम ना देबे। बूढ़ा कसम ये तो है ना देबा काम। अच्छा बेटवा, बूढ़ा कसम दे दे, एक गाय है, गोबर भाग। हो जी? तोहे का लागत हम गोबर, अतरा बेरोजगार समझ है, गोबर बहउबे हम? देहिया में गरमी का एसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी। आ तू तो सुता तारा मारी के देसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी। पंखा कूलर से गर्मी। हाँ दादा। हाँ, का भा? का खवावत भैंसिया के यार? जौन तू कबो खात न हो, ओका खवाई थे। का खवावत है? अरे भाई, काजू बादाम, किशमिश, यही सब खवाई थे। ले हाँ, सुंघा। या। अरे, बात तो है। जितना गंधात है, का जानी का बतावत है। लाओ पैसा दिया। कै रुपये दी? कै रुपया दिया का? कै रुपया हो, 10 रुपये दे। कै रुपया? 10। 10 रुपये। 50,000 दे दे तुमका। गोबर का हुआ 10 रुपया? और का ना देबे? 50,000 दे दी। और दिया, लाओ दिया, ये सब ना आप कुछ ना मिले। जाने मारू खाता। अरे बुढ़वा सार महा खतरनाक है। हाँ। हेलो। हम, हाँ, अरे हमार बियाह हुआ कैंसिल कर दिया। कहाँ से लाओगे इतना पैसा? एक रुपया कमाई होत नहीं कहूँ। यहाँ काम धंधा कौनो चलत नहीं ना। हाँ, इतना पैसा हम लाओ कहाँ से? हाँ। हम देते तुमका पैसा। तू हमका काहे देबा पैसा? हमारे कुछ काम करे का है। कौन काम करे का है? अरे बहुत रिस्की काम है, लेकिन पैसे बहुत मोटा मिली। बियाह भरे खोजिए हमरे। अरे 5-10 बियाह करे तो हाँ, आजा बाबा बियाह करिए हम, समझे? चला फिर ठीक हाँ, है। इतना पैसा होई जाए। कमवा का करे कहा? अरे चला बहिन, बताओ तो एगो, चला। चला। हाँ, तो सुना, वो है जो मनी रखा नहीं देखा था ना? हाँ, हाँ, देखा था। वही का ना, मारे का। अरे बहिन, तीन तबाड़ा लेके अरे लगा के। रुका, कहाँ जात यार? हाँ, बताओ। जान से मारे का, जान से। जान से मारे का है? हाँ, और लिया, रखा। अरे दादा, अरे दादा, ये हमसे ना हो पाए, यहाँ, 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 यहाँ। बियाह करेगा ही नहीं। अरे, हम पुलिस थाना हो जाए कि अरे, पुलिस थाना हम झेलब, समझे? हाँ, चला, ठीक लिया, है। देखा। देखा, देखा पैसा। लिया, 5000 लिया, एडवांस आया है। हाँ, हाँ। और जाके बाद ना, जब मर्डर कर देबा ना, तो फिर पुलिस वुलिस थाना होएगा, तो झेले के बाद तुमका हम दे दे रहे हैं पैसा। चलो, ठीक है। ठीक है ना? हाँ, ठीक। हाँ, हाँ, संभाल के जाया। हाँ, ठीक। ठीक। कौन है बे? भैया जयराम। जयराम, जयराम। के है? कुछ नहीं, और ठीक है भैया? सब बढ़िया है। हाँ, ये बटनिया वटनिया काहे खुल्ला रखे है? कब बंद कर लिया करा? अरे यार, ये मेहरगन के नहीं सेवा करे हमें। अब के हम प्रधानी खड़ा हुआ तही ना, कहूँ ठंडी वंडी लाग जाइए, एक वोट की कीमत बहुत हुआ था प्रधानी में, कहाँ पता नहीं, नहीं। इका बंद करके रखा करा, ये सब कॉलर वालर कैसे करे यहाँ, ये सब। तू रह दे, चला, ठीक है ना, ठीक है। बताओ तो। हमारा यार किस्मत फूटी है, एक ठोर एक सारे के पठाइन गोली मारे, एक ठोर गोली नहीं मार पाई सारा भाई। पता नहीं कौन किलर बने ससुर चोर। भैया, भैया, भैया। तो अबे आई गई? हाँ। मारिया गोली, अरे, मारिया। बहुत बड़ा है भाई। हम ऐसे हथवा करी थी इसे ना, तो हमारा हथवा के बिचवा वाली अंगुरिया वहाँ के मुड़वा पर ले हेटत, हम कैसे मारब, वहाँ का मार न पाओ। नहीं, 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 ये बात नहीं ना। अब तू सुपारी ले लिया, तुमका मारे के पड़े, समझा? तू अपने बाप महतारी इज्जत नहीं लाग गया है? नहीं। बियाह ना करबा तू? अब चला ठीक है, जो तू बाप महतारी वाली बात कह दे, हमरे दिल पे नहीं लाग, लेकिन बियाहे के नाम ले ले है ना, हमें सोचे के पड़े तू। चला ठीक है। चला कोनो बात नहीं, तुम लोग मर्डर कर दिया, चाहे जौन तोहरे लागे, चाहे जौन लागे। पैसवा हम एडवांस तो ले ही, लेकिन हमें पूरा नहीं हुआ था हवत्ते में। अच्छा, कितना लेवा फिर? पूरा दिया पहले तो हम, लेकिन मार के अब जात ही। अगर ना मारे तो? मार के अब तुरंत अब हाँ, हाँ, दे देत ही, लेकिन मार दे। हाँ, तुरंत मार के उबे। बस पूरा दिया, गिना ना। वही सब दिया, पूरा। चला, लेकिन मार दे, हाँ। तुरंत मार के आई थे। हाँ, मार दे, हाँ। हाँ, ठिकवा ले, ठिकवा ले, लेकिन मार दे, हाँ। हम पे उनका मारा बात पक्का। आज हम तोहार सुपारी लेहे, तोहे मार दिए आज हम चांद से। तू हमें मरबे? 50,000 रुपया लेहे, तोहे चांद से मार दिए हम। तू हमें मरबे? हमें मरबे? हमें मरबे? हमें मरबे? हमें मरबे? हैं? साले, हमें मारे। आई है, ये हमका मारे, सुपारी लिए हैं। चाप देबे, मर जाबो तू, अल्लाह लायक। भैया। हाँ, हाँ, बताओ, बताओ। बहुत मारिस देखा, हमरे कहूँ लाल नहीं भाया। या हाँ, लागत तो नहीं कहूँ। या बहुत मारिस, लेकिन हम ई काम कर न पउबे लिया भाई। आपन एडवांस ले लिया पहले, ले। पूरा हो गया पैसा। हम जात हैं। चला जा सारे, नहीं, बहुत मार बताई थे, हमारे साथ ऐसा लेके काम नहीं करती सारे। का हो? हाँ भाई। तुमका यार कुछ कुछ चीन्हत ही। हाँ, हम वही, वही, यही जो अच्छा, हाँ, जो तू हमला रहा है। हाँ, हाँ। देखा, जो तू भिखिया नहीं गया ना, या घर के स्लेब डाल दी ना, हाँ, हाँ। दूसरे के तैयारी करते ही। तो हमका काव करे के पड़े? का करबा? हाँ। तो हाथ जवान थोड़ा ठीक है। ले। तो चलो। चलो। चलो भाई। हाँ।